डाकुओं का सरदार, चंबल का खूंखार लुटेरा, डाकुओं का सरदार, डाकू टुन्ना सिंह। माँ अपने बेटे से कहती है कि बेटा सो जा, नहीं तो सरदारों का डाकू टुन्ना सिंह आ जाएगा। मेरे नाम का कहर चंबल घाटी से लेकर 20 कोस तक दूर दूर है। ये बुड्ढा कौन दिख रहा है? चलो आगे देखते हैं। हम जब जब निकरित पंचो, हमार जौन अटे संजोगे खराब रहत है। पता नहीं एक ठी करिया करिया कपड़ा पहिने कौन आई सामने मिल गया है, बड़ा लफड़ा होए का। अबे बुड्ढे, जो भी लिया है निकाल के दे, नहीं तो सीधा जान से हाथ धोएगा। डाकुओं का सरदार टुन्ना सिंह को नहीं जानता है बे? कहाँ जा रहा है बे बुड्ढा? जो भी लिया है दे जल्दी, तुरंत दे। हे भैया, बुढ़ापा आदमी के काहे के सतावत हा यार? हम तोहार का बिगाड़े अही? 65 साल के हमार उमर होइ गया है, तोहरे समझ में ना आवत, बुढ़ापा मनई काहे परेशान करे बिना लग गा? अबे बेहूदे बुड्ढे कुत्ते कमीने, जो मैं कह रहा हूँ उसको कर, नहीं तो ये डाकुओं का सरदार टुन्ना सिंह सीधा गोली मारता है, वो भी खोपड़ी में। ऐसी गोली मारूंगा कि साले तुम्हारी खोपड़ी बेल जैसी जमीन पर लुढ़कती हुई नजर आएगी। अरे पंचो राम राम, हम कॉमेडी शो वाले बीमारी पांड़े उर्फ बनवारी बोलत ही। हेवा देखा, कौनो हमरे काका से लफड़ा होइ गया, जल्दी चला, कौनो लफड़ा बहुत बड़ा होइ गया है। काका, का बात यह है, जल्दी बतावा, कौन बात होइ गया है? काहे बिना इतना परेशान बाट्या? हमका बतावा, हम बीमारी आई है, तोहे कौनो चिंता करे के बात नाय बा। अरे भैया बीमारी, का बताई, हमका कैसो बचाई ल्या। ई जौन करिया करिया चोरवा बाटे, ई हमका जान से मारे जात है, गोली मारे जात है। मोर भैया बीमारी बचाई ल्या, तोहार बहुत बड़ा एहसान रहे। बस काका, 1 मिनट रुका, हम कौनो ना कौनो दिमाग लगाए के रास्ता निकारत ही। हम बीमारी कॉमेडी शो वाले प्रतापगढ़ वाले ही, कौनो ना कौनो दिमाग। अरे चोर भैया राम राम, काहे बिना जौन अटे काका के पिछुआ पड़ा हा? तोहे हमरे काका का बिगाड़े यहाँ? अबे लौंडे, तुम डाकू टुन्ना सिंह के सामने आ गया है, तुम्हें अपनी जान प्यारी है कि नहीं बे? बता, नहीं तो सीधा जो है तुमको मैं गोली से उड़ा दूंगा। हम कॉमेडी शो वाले बीमारी पांड़े ही, रुक जा, ज्यादा जौन अटे बात जिन लगावा, नहीं कौनो ना कौनो दिमाग लगाई देब और जौन अटे अबहीं कौनो ना कौनो बड़ा लफड़ा होइ जाए। रुक जा भाई, पहले बात समझ ल्या, गरमा ना बहुत ढेर के। वाह देखा, बीमरिया दिमाग लगावत है, अब हम बच गया। अबे बुड्ढे, देता है कि गोली चलाऊं? बता, जल्दी बता, माल निकाल बाहर। अरे काका, तनी सरवा समझा, हे काका, जल्दी सरवा समझा तनी के तो। तनी तलवरिया चोर भैया देखते, देते देखी। ले बे कॉमेडी शो वाले बीमारी, तूने तलवार नहीं देखा है, ले बे देख ले जी भर के। सारे तेरी चोरे की, तू अपने आप का गुंडा सरऊ बना रहा, एका नहीं जानत रहा हम कॉमेडी शो वाले बीमारी पांड़े। काका तनी कुबरिया और आगे कर तो। हाँ बीमारी बेटा, आगे केहे ही कुबरिया। वाह काका वाह, वाह काका वाह, गजब जौन अटे बुढ़ाई खाई पी शरीरिया दम लगाया है, वाह काका। बोल बे टुन्नुआ, हम बीमारी कॉमेडी शो वाले ही, बताओ बे, ई बताओ, बताओ तो टंगरिया पकड़ी का हथवा ऊपरा निचवा धइ के फाड़ के सरऊ बहाई दी, तोहार टुन्ना सिंह सरदार जौन रहा टुन्ना। अरे मुझे माफ कर दो, मैं तो मजाक तुम लोगों से कर रहा था, और जो है टुन्ना सिंह सरदार तुम्हारी हर शर्त मानता। चलो फिर टुन्ना सिंह, आज के बाद जौन चोरी किहा, ओहमा से आधा हिस्सा बीमारी कॉमेडी शो वाले के रहे। मैं सरदार टुन्ना सिंह तुम्हारी हर शर्त मानता हूँ। फंसा बनिया बीमारी कॉमेडी शो वाले कभी सौदा नहीं करता है। मैं फंस चुका हूँ, जो भी शर्त है मंजूर। अरे बीमारी बेटवा, तोहार हम काका ही, एक बात पूछी चाहत रही कि जौन आधा हिस्सा होगा चोरी करे, टुन्ना सरवा तो करे, ओमा से आधा हम दे दे, हमार बुढ़ाई दाएं पार हुई। अच्छा, पहले सरदार का छोड़ी, तो ए सरऊ बुढ़ाई दाएं जौन दिमाग लगावत हैं, इनके हम दिमाग ठीक करी। देख्या काका, दिमाग लगाए के तोका कैसे हम बचाई दीन, हम बीमारी कॉमेडी शो वाले। अरे तू अपन मतलब सारे बीमारी कॉमेडी शो वाले कि हमका बचाई दे। का सारे काना हरामजादा कुत्ता सारे, अब तोहरे सारे बुढ़ाई दाएं लालच होत गया है सारे। हम कॉमेडी शो चलावत ही, हमका खुदे इतना बड़ा खर्चा है। का सारे काना, अबे तक तोहार जीव फंसा रहा सारे, तोहार नरकम न ठिकान लागे कुकुर सारे, मारब सारे ना, अबे तू सही हो जावे बुढ़ाई दाएं जौन छठिया। अरे तू हमेशा होशियारी क्या, आप कौन नई नई नीति ना मार पाए, समझा कि नहीं समझा? देखत हा पंचो, सबसे राम जोहारी जय राम। ई सार काना सार कनचोदा सार चश्मा लगाए सार, बुढ़ाई दाएं सार पगला गया है, ई संपाता है, अरे ई छठिया गया है, कहता है कि जौन चोरवा टुन्ना सिंह चोरी कइके आए, ओहमा से आधा धना हमहू के दे दिया, तो जौन अटे हमार बुढ़ौती पार हो जाए। सरऊ जान फंसी रही, हम दिमाग लगाए के बचाए दीन, नहीं मारत ए ससुर जौन अटे अबहीं स्वर्ग लोक में स्वर्गवासी हो। ले तोहार पेट भरे, जौन अटे सास जौन मन कहे तौन करे, पतोहू के राम है। तोहार आदत जो छूटे हुए ना, सब पंचन से राम राम, चैनल जरूर सब्सक्राइब किया, ताकि नई कॉमेडी शो मिला सकता, वीडियो शेयर किया, अपन चैनल सब्सक्राइब किया, ताकि कॉमेडी शो चैनल जल्दी आइए। का सारे कुकुर काना सारे, तू जब जब कॉमेडी शो के पीछे हमरे परा हा, ई नहीं जनते जितना सब दिमाग रखत है उतना हमार खराब रहत है। सब पंचन से राम राम। अगर ई कॉमेडी अच्छी लागी है तो कमेंट किहा, शेयर किहा, चैनल का सब्सक्राइब किहा। हम प्रतापगढ़ वाले बीमारी उर्फ बनवारी पांड़े ही और ई सुपर कॉमेडी स्पेशल शो चलावत ही। चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिहा, ई आपसे विनम्र निवेदन है।